क्या मौसम आया है, क्या मौसम। कहा हो? कैसन बौखलायल है? मौसम बहुत बढ़िया पूनम। हाँ? मौसम बहुत बढ़िया है। कौने मेहरी के क्या मौसम आया है? ई का? कौन छिनरी है तू, देखे क्या मौसम आया है, छते पर करत है? का लौकत तोके? हाँ? का लौकत हो? वैसे तो हमें कुछ ना लौकत है। तब? तोहे का लौकत है, तू मार, क्या मौसम आया है? मौसम भला तोके ना लौकत है। अच्छा, हमरे तो मौसम देख के गाना ना आवत है। हमरे तो आवाला ना। महलों की रानी, दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे। जब जब देखूं हूँ चातानू, तोड़ दूंगी मुंह तेरा। समझ में आयल? देखे ना तू कुथा बदे हर बार छुछुआला तू। तुम पागल है का रे? हाँ, हम पागल है नहीं। का है यहाँ तोके लौकत, के है यहाँ? तोर बहिन है? हाँ, और गुड्डू बो ना देखातिन हमें ना, आर्यन बो ना देखातिन ना। कहाँ है लौकत गुड्डू? कहाँ है, उ कहाँ है दोनों जने? तुम पागल है का रे? गुड्डू बो कभी हमरे सामने मुंह ना खोलती ना। वाह, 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 मुंह ना खोलतीन। और आर्यन बो? तो पूछ लेता है। आर्यन बो? उनके तो हम देखला नहीं आज तक। आहा, वो दिन ऑटो में खूब भौजी, भौजी कैले रहला। आज तू ना देखले है। आज ना देखले है तू ना? हमार बात सुन। सुनावा। इतना बढ़िया मौसम हो, मौसम का आनंद लेवे दे। जो चाय बना, पकौड़ी, अब बैठ के खूब खावल जाए, खूब छते पर नाचल जाए। जहर बना के ले आई, गोल गोल। तू जहर खा ले, चाय लेके आए, हम पी लेब। ठीक, तो तू चला चाय पिया, हम आवत है। चला, जहर लेके आवत है। चला बनावा चहिया। फेंक दो यहाँ छते पर से, नीचे चल जेबू तू। हाँ, तो मारा जब आर्यन बो के लगे गिरबा अपने छते पर से। समझ जाया। आर्यन बो तो का लगलिन रे? जेठान। भैया, वो तोके बोलावत रहनी। के बोलावत रहो? अरे कुछ, अरे। हाँ, का भल गुड्डू? के बोलावत रहल? केहू नाहीं, उ बकचोदी का, हम लोग अरे, तो जाके वो वहाँ लिली गाय परल रहल खेतवा में तोरे। अच्छा, अरे यार, हम तो छतवा पर रहली, हमें लौकल नहीं यार। अरे, तो लौकी कहाँ से, मतलब? अरे, तब्बा हम देखली, उठनिया एक जने हाँकत रहलन है। हाँ, हाँ, वो नहीं के, मतलब, कब्बा से लिली गाय बाहर निहारत रहिला। तू मरवा कत्तो देखइबा ना कहिया। अरे, एक ठे जौन पागल मेहरारू हमार है ना यार, कि हम मतलब छतवो पे हम ना रह देत, जैसे यहाँ आए तो कहीं के के लाइन मारत है यार? के ह? तू के के देखत है? ओ भौजी, भैया का ऐसे तू शक करलू? पहले तो लीलगाय हमरे खेत में कहाँ देखात है? हाँ, वही जना कि आर्यन बो देखात है। अच्छा, वो हकलिन है, हाँक के तब वो खड़ी है, लिली गाय के भाग गेलिन। उन हकनी है, बतियावत हूँ। कहीं ऐसन तो नहीं कि दोनों जने का साठगांठ है? यार, खाली अरे शंका है, हमार मेहरारू बात ना के लिए। गुड्डू भाई, हम का बताई यार, बड़ी अरे, मतलब, तू थपड़ा मरदवा, हम और जर देते इतने में। खड़ी रहा। पहले तू चुप रहा, तू तो बोला जिन। काहे? एकदम बोला जिन, जैसा तू लुक्खा, वैसा तोहार दोस्त यार लुक्खा। तुम्हार फुकला सुन तो भैया कन के बोलावत था। का तू, हाँ? के बोलावत था? बकचोदा हुआ, हमरे समझ में, हमरे दोस्त के मर रहा भा, हम भागत हई। के आज हमरे घरे, आज फुकला नहीं था। अब तुहाँ के बोलावत हलो? उहे आर्यन बो कब्बा खड़ी है। और क्यों ना हमें देखा तो कहाँ लीलगाय है? हम आन्हर ही, भगवान हमें दू ठे आँख देला न उन लुक तरे। हम आन्हर हई? अब चल गेली तो तोहरे बोली आवत रहे, जब हम खड़ा रहे, जब हम छतवा पे आए हैं ना, तो मन लिली गइया पड़ल रही। हाँ, देखे अंधेरा में कहीं दिखत रही ना, तो महल की रानी खुद से बेगानी लग जाए ना। भैया, कहाँ बुलावत रही? अरे यार, तोहर मेहरारू तू लोग तो यार मर्दवा आके हमके मरवाए के चक्कर में लगल हुआ यार। के बुलावत रहलो? अरे गुडुआ तोसे पूछत रहल यार, बात भल कि नहीं ओसे कुछ? आज तो रहल, कल से लिली गइया पड़ल खेते में, के बुलावत रहल हमके? के? भौजी, अब तोसे का छिपाई? हाँ, बतावा। जिन छिपावा, बतावा। तुम्हें तो निक्का देवर रखे, बतावा। दूसरा गुडुआ मुके लाइन मारत रहल। तू यहाँ आइले आग लगाए बदे कि हमके बचाए बदे कि का करे बदे? काल तोसे कहे रहे ना, गुमटी की दुकान पान पिया दे, पिया ना, पिया ना। भौजी, तू जब घरे से कहीं चल लिलगा कहाँ है? तब बतियावा लेनी। पहले सुन लिया का कहले सही? का? एक हम कल पान ना खिया रहे ना, यही बदी यार यहाँ आग लगावे। हम इतना ना ध्यान देइला। उ जौन हम कहला ना, हम पक्का सुने हैं। हाँ, तो का करे बदे? तोरे मेहरारू से आग लगाई, लगता है हमरे मेहरारू से आग लगावत है। का करे बदे बोलावत हन तुम्हार गुड्डू को? पहले बतिया सुन ले, ओके पान ना खिया रहे, काले यही से पान ना खिया रहा, पान ना खिया रहा, पान ना खिया रहा, पान ना खिया रहा। बस, छोड़, हाँ? छोड़, का? छोड़, हम जाते हैं। बोलइबा? नहीं, हम जाते नीचे। तो महलों की रानी गई बा? नहीं। गावा, महलों की रानी, महलों की रानी, महलों की रानी। फूटा, हाँ? फूटा, फूटा। महलों की रानी, छतर पैसे का था? महलों की रानी, खुद से बेगानी लग जाए। ना फूकले, धूप लगत है। चढ़ियोना बदरी भरत चपले बादर है पानी के साथ। अरे, अरे, जाल करा तो जल्दी चली आवल करा, नहीं छते पाए के ऐसे ही छेड़खानी करल जाए। अब हम न नैहरे, न बहनियौरे, न ननियौरे, कत्तो ना, छते पे डेरा परी हमार। हाँ, बस। खाना पीना, हगना मुतना, उनका कुल छते पे करवाई। जब भी कौनो दिक्कत परेशानी लगे, तोहे एन न लौकाए घरे, तब हमें फोन करू, ठीक है? ठीक, चला, आज से डन हमने के। ठीक है भाभी। चला, तू अपने घरे, हम अपने घरे। अब एक जासूस मिल गया, देखिए अब तू कहाँ रहल है।